धुरंधर। अवधी मा, और ये धुरंधर अवधी वाले बिल्कुल सही सही वही से पकड़े हैं, संस्कृत से ये उठाए हैं। और धुरंधर माने कोनो एक्सपर्ट नाय होत। धुरंधर संस्कृत मा ओका कहत हैं, जोन जैसे कोनो पहिया होए और ओके धुरी होए, जोने के किनारे पहिया घूमत, तो जोने धुरी पे पहिया घूमे, ऊ धुरंधर। माने तोहरे सहारे सब है। अगर धुरी हटाए लेबो तो पहिया लाख लिए रहो, चलबे न करी। ऊ धुरंधर होत। अब देखो, अयोध्या कांड मा राम और भरत के संवाद है। ओमा वह कहत हैं कि तन मन बचन उमग अनुरागा और धीर धुरंधर धीरज त्यागा। माने जब इनके दोनों जने के बात भय तो धीर धुरंधर रघुनाथ जी का, राम जी का, भरत बड़ा भाई या राम जी या ई कुल कुछ नहीं कहते, कहत हैं धीर धुरंधर, धर्म धुरंधर, ओके जोन धीरज है, ऊ हिली गे। जे हर स्थिति मा सहज सामान्य रह लेत है, ओके धीरज चुकी है। और जब चुका तो आंख से आंसू निकरि आए। तो ई समझो कि तन मन बचन उमग अनुरागा, अपने भाई से मिले के इतनी उनके प्रसन्नता भई कि धीर धुरंधर धीरज त्यागा। और उत्तरकांड मा आइ के वो एक जगह और एक इस्तेमाल करत, और वो कहत हैं कि श्रुति पथ पालक धर्म धुरंधर, कि जे श्रुति, स्मृति और वेद के जे पालन करे और जे धर्म के धुरी होए, धुरंधर होए धर्म के, तो गुणातीत अरु मांग भोग पुरंदर, वह ईश्वर के कल्पना वे करत। तो धुरंधर, आजकल कहत हैं कि वो बड़का धुरंधर हैं, वो सब कइ दे हैं, वो अर्थवा होबे न करे धुरंधर के। वो कोनो बहुत एक्सपर्ट या माहिर या चालबाज, चालबाज अर्थ मिलत है धुरंधर के एक आध जगह डिक्शनरी मा कि बहुत धुरंधर है, मतलब वो अंदर अंदर कुछ न कुछ जरूर कइ देई। लेकिन ओके असल अर्थ संस्कृत मा है और वो है धुरी का धारण करे वाला, वो है धुरंधर।